अरे, कितना बड़ा बड़ा आम बाटे है, पता नहीं केकर आहै है। चलत ही तनिक तोड़ लेई, हाँ, लइ चलत ही तनिक भूसा में धई देबै, तनिक अचार में बनाई देबै, हाँ, झिनकुआ के बापू के दई देबै है, खाई भी ना और पका पका आम, फिर बाद भर साल भर आम के अचार खवाई, बड़ा मजा आई, हाँ, ओनहु खुश होई जइहैं। अरे बाप रे, इतना नीचे नीचे आम बाटे, इतना फरा बाटे है, हाँ? अब केहू देखात नहीं ने, कौनो दहिजरा के नातिन रखावत नहीं है, नी केकर है ई, हाँ? पहिले देख ले, केहू देखत त नहीं बाटे है, हाँ? फिर एक आध झउआ तोड़ लेई थी आम, लई चली थी घरे, जम के खवाई होई, हाँ? हाँ? बस फटाफट तोड़ लेते, नहीं तो केहू आई जाई, हाँ? एक सिकहुला तोड़ लिए है, जाई एकर रख आई, तब फिर आई थी, हाँ? नहीं तो अगर पकड़ाई जाबे ना तो फंस जाबे, हाँ? केहू अगर पकड़बो करी तो कह दे पहिलिन बार आए रहे है, दुई आम तोड़े है। अरे बहिनी, अरे दीदी, गलती होई गवा हमसे, हाँ, आज पहली बार आए हैं और हम ऐसे आई रहे हैं और हम तोड़े नहीं है, ई केहू और तोड़े रहा है, डाली डाले बिना लइके जात है, हला लइ ले आपन, अब हमसे बहुत बड़ी गलती होई गई, अब ना आउबे। अरे, अरे, ई का कहती हऊ? अरे समझू बहिनी, हम आए रहे हैं खाली तोहरे बगिया में से टहरई बिना। आए देखा तो दुई तीन जने तोड़त रहेन ही, हमका देख के भाग गएन ही। और हम इहे डाली बिना बिन लिहा लइके जात रहे हैं। अब तू आए गऊ तो हला लइ ला, हम चोरी वोरी नाई करे आई। अरे हमार बतिया तो सुना। अरे बहिन, देखू गाँव में केहू से कहू ओहू जिन, और हम जात हई। अरे बहिन, हमहू अमवई तोड़े आई हई, ई बगिया हमार ना होय। हे बहिनी, तू हमका डेरवाई दू, करेजा ऐसे फाट के हमरे हाथे में आई गवा, समझू? ऐसे हमार जीव धकर धकर करत बा, हाथ गोड़ तो हमार कांपई लगा रहा है, ऐसा लगा कि अबहीं अबहीं लुंज होई जाई। अरे तब एम्मे कौन बड़ी बात है? चला दोनों जने मिल के तोड़ा जाए, एम्मे कौन चिंता वाली बात है? हाँ देखा, नजदीके नजदीके बाटे है, हाँ? हियाँ जौन नीचे नीचे बाटे है, हम तोड़ लेंगे, जौन तनी ऊपर बाटे है, ओका तू तोड़ ला, तोहर लंबाइया तनी ज्यादा बाटे है, समझू? आम तो बड़ा मस्त बाटे है, हाँ? लेकिन अगर झिनकुआ के बप्पा आई होते न, तो हमार जरूरत ही नहीं रहा है। लेकिन चलत है, बताई देबै, कलुआ के लियाए के अइहैं, पूरा आम निझार लेइहैं, बिंध लेइहैं ऐसे। अमवा बड़ा खट्टा बाटे है, मीठ होते तो मनव करते, मन नाई करत बा खट्टा खट्टा तोड़े के। अरे त का बहिन, हाँ, तोहार आई है का कि खुद के आए हुए खट्टा मीठा देखत यहू? चोरी के धन आई है, बटोर ले, लइके चला सब, का टेंशन लेत हऊ? हाँ बहिन, सही है उत्ता कहत यहू। हे बहिन हे, ऐसा है बहिन, बहिन जिन करा, हाँ, चुपचाप चोराए के तोड़ ला जल्दी से, चला। अने जेकर आए है ना, आई तब वहीं एको आम देई ना, अब लई लेई पूरा। चार बात और सुनाई, अब माई बहिन ऊपर से नेवधी। अरे तोरी लेबू के पीछे से हमका खोदियावत यहू। लागत बाटे अब तोहका कुछ करइन के पड़ी। अरे, उन कहाँ चली गइन ही? अ तू के हऊ हो? तू आई हऊ हो आम चोरावे का? अरे, चोराए ला, चोराए ला, तू चोराए ला, हम केहू के ना बतउबे, हाँ? हमका लागत उन कहत रहिनी ना कि खट्टा बाटे, यही बिना कब्बे कौन चली गइनी। तू चोरावे आई हो ना, चोराए ला, चोराए ला, हम केहू के ना बतउबे। अब बा नाही जेकर आए हऊ। करे हद जइयो, भतार गाड़ी, पूत गाड़ी, ई बताओ, तै कब से पर्ची है हियाँ? आ हमरे बगिया, आ हमहिन के कहत है कि चोराए ला, केहू से बतउबे ना, आ? पहिले ई बताओ, तै कब से आवत है ई बगिया में? सारा के सारा आम बिंध लई गई है, हाँ? पूरा हमार आम देखत है, एक्कौ नहीं बचा बाटे है। लई गई, लई गई, पूरा का पूरा लूट लई गई। हे राम, हे भगवान। बतावा, पूरा के पूरा आम हमार उच्छिन कई दिहे बाटे है। चल, चल, आज तोका हम ना कपड़ा उतार के पूरे गांव में घुमाउब, तब पता चली कि आम चोरावे के नतीजा का होत है। अरे दीदी, अरे काकी, अरे बहिन, अरे दादी, हम त आए रहे खाली घूमे बिना। हमरे पछवा जौन रहिन न, ओनही चोरावत रहिन ही। हम त खाली आए रहे ऐसे घूमे, त दुई ठिनी हमहू डाली बिना लई लिहे रहे है, बस हम आज अउबे भए है। हर जइयऊ नाही त, आ? बतावा, दू दू सिकौला भर के तोड़ लिहे हऊ, अउ उल्टा कहत हऊ कि तोड़ ला, तोड़ ला, आ? अउ कहत हऊ कि डाली बिना खाली तोड़ी आई है। पहिले ई बताओ, तै कौने घरे खाए ही, आ? आज तो तोर हम इज्जत जौन बना, उतार के तोरे हाथे में दई दी भाई। अरे दादी, पिछवा देखा, साँड़ बहुत तेज दौड़ा आवत बा। अरे मोरी माई रे, कहाँ बाटे रे, कहाँ बा? साँड़े से बहुत डर लागत है हमका, मार दिए रहा एक दाईं, हमार खरियाव टूट गई रही ही। 13 महीना होई गवा खटिया पकड़े रहे है, अब तनी के ठीक बा। कहूँ देखात ही नहीं बा साँड़वा। का रे साँड़वा कहाँ बा? अरे मोरी माई रे, हे हरजइवा भतार गाड़ी के देखत है, हमका उल्लू बनाई भाग गई हियाँ से। अरे ए, ए, रुक, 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 ए फुटबॉल, रुक रच के। अरे मारी माई, माई रे, माई रे, ई बुढ़िया तो पीछे पड़ी गई बाटे हमरे दुइ ठी आमे खातिर। अरे कहा तई रुकी जा, रुकी जा, रुक। भागा मोटका, नहीं तो दुई आमे के चक्कर में गए, आज ई बुढ़िया हमार परान लई लेई। चोरी करब बड़ी मेहनत के काम बाटे है, हाँ। झिनकुआ के बप्पा करत हिनी, अब समझ गए है कि बड़ा मेहनत से करत हिनी ओनहू, हाँ। गई, गई, भाग गई है मोटकी फुटबलवा। हाँ, चला भागा, देखी कहाँ तक भागत हो तू।